दिन निकरिया है, बाबू अरे पे उठबो ना भएन। ए बाबू, बाबू हो। हाँ। उठि आवा, दिन निकरिया आया है। दिन निकरिया आया है। हाँ। अरे भगवान। थोड़ सा रहरिया बची है, चला पीट उट डावा जाए, छुट्टी मिल जाए। चलत है। हाँ। जय धरती माँ। सुखनक बाबू, उठि आवा। उठत है। बाबू पलगी। खुश रहा, खुश रहा। उठि आवा, सबेर होइ गया। उठा बेटवा सीताराम। हाँ बाबू, उठा बे। ए सुनीता बिट्टिया, सुखना बिट्टी, उठि आवत जा। हाँ, आवा। भाई, पानी लावा दुल्हन तो। लावा। पानी पी ली। बेटवा हो। हाँ बाबू। कहत ही, तू चला रहरिया पीटा, टाइम झाड़े कुल्ला कइ ली तो आई फिर। ठीक है बाबू, जात ही। बस सुखना का अम्मा, लिया जात ही। हाँ, जा, ले जा। बाबू। चला पीटा, हम आवत ही। सुखना का अम्मा। हाँ सुखना बाबू। कहत ही, चला रहरिया पिटावा। हाँ। बिट्टी कह दा ही खइये के बनइहैं। हाँ। बन उन जाए तो आवत जाए खाना वाना खा। ठीक है, चला। चला बिटिया, तू चला। चला। आवा, चला। चला पीते आई। जा, जा। बिट्टी बिस्तरा उस्तरा बटोर के रख द्या। ठीक है। हाँ, आवा चली। और काम। पता ना कितनी देर लगावत ही। अरहर ढोए के। हे ननके के माई, ननके के माई। हाँ ननके के बाबू। चला भइया, जौन थोर बहुत बचा है लाइके ओका धइ दी, जो ना इतना दूर से लावे के होते कोस से। ठीक है, चला आवत ही। हाँ, आवा। हाँ, आवत ही। ज्यादा बोलो ना, नीक है, ना बिगड़ जाएंगे। चला, चला ढोइ ली। चला देखी राम फेर भइया, खाली होइ गयो होए तो उनके दुआर फिर वहीं पीट लीन जाए, जानती है। हाँ, चल। इतना दूर के लावे। हाँ। चल, अरहर पीटे का? हाँ बेटवा, चल। सुखना क अम्मा। हाँ सुखना के बाबू। कहत ही, पीट लो तो इधरो बटोर ले सब, एका पीट डावा। अबे कहाँ पूरा पीटे ही। हाँ, जल्दी पीट डावा, जाना छुट्टी मिल जाए। हाँ, नहीं, टीम लगा रहे 10 दिन। ये थोड़ से बचे यहाँ एक बोझ बस। हाँ। अरे, बताई टेम होइगी। चला। और भैया, जय सीताराम। जय सीताराम, जय सीताराम। कहाँ थे भैया? काका पलागी। खुश रहा। हाँ भैया। अरहरिया कब तक निपट जाए? अरहरिया थोड़े रहि रही है। हाँ, हाँ। चला गए झाड़े कुल्ला करे। हाँ। लड़कियों कहे चला पीटा, हम आवत ही। बनाए जो ना थोड़े बहुत होए ना। हाँ, ढेर ना रहि के रही, दो चार बोझ और रही, बस पीट डाए होई है। हाँ भैया, तनी के साफ कइ दे, हाँ। अच्छा। हम हो जो ना निपटा ली, नहीं जो ना दऊ कोनो भरोसा ना बा। अब भाई उनके कौन भरोसा, हाँ। कब बरसाई लागे, कब आन्ही चल जाए। सही बात है। हैं? और नेवतो आई गया है, जानता जाए के परे। ना जाब तो भाई बहुत भरतरान है। उहै, ना जाब तो जो ना हमारे दुआरे के आए। नहीं, सही है भाई, अब नेवता कार्य में जाब जरूरी है। अब भाई ना जाबत, क्योंकि इतना समय थोड़ी फालतू है। सही है। हैं? अरे ये सब ढोए लायक ना है अभी। हाँ, चार बोझ और बचा बा बस। अच्छा, अच्छा। गदेलो सुबेरे से जुटा है। हाँ। हाँ। नहीं, ठीक है, ढोए ला भाई। चली फिर भैया। हाँ, चला। चली लेता है ना। बताओ बाय फिर। हाँ, हाँ। हाँ, एक बार चला आया घरा। अच्छा, अच्छा। हाँ, भुलाया जिन। ठीक है भैया। चली देखी पीट डाए हुई है। सीताराम बेटवा। हाँ बाबू। पीट डाया? हाँ, बस यार, दुई पेड़ है बस। चला ठीक है, पीटा फिर, हम ओका बान्ही है रांठवा। ठीक है बाबू, बांध ले। हाँ, उहो पिटवा ले। दुइ पेड़ है। हम बेटवा आवत ही घरे से। ठीक है बाबू, आवा। हाँ।